हाँ, चप्पलवा देखी थे भाई, पुरान होई के नवा लइते, परेशान ना हो। कहिया चली? अब तू हम मने विकास भाई, ई बताओ, ई ठंडिया वैसे बीती जाई ये वाला? ई काहे भाई? कहूँ जुगाड़ नाहीं लागत है यार। जुगाड़ नाहीं लागत है तो लगाओ बाबू, हम तो लगाए ले गए नहीं एक जगह। लगाए ले तो हमरो लगवा दे यार। भाई, सबके हम ठेका नाहीं लिहा हन यार, का अरे यार, लगवा दे भाई, कसम से यार, ठंडी कटत ना है, का बताई हम। अब अम्मन कौनो हमार फायदा होए वाला है कि तहार जुगाड़ लगवाई दी भाई? फायदा काहे न होइ जाई? एक ठो और ओके सहेली ही, ओहू से पटवाई देबे तुहें, और का मुश्किल है? अरे, तो जब तू जनते हो कि ओके सहेली ही, तो एकर मतलब कहूँ जुगाड़ लगाए हो भाई। हाँ, देखे, लेकिन जुगाड़ नाहीं लागत है ना, ओका तो हम ताड़े हैं, लेकिन उ हाँ नाहीं भरत ही। वही कही थे, जुगाड़ करवाए दो कौनो मेर। पटाई नहीं पाओ तो। हाँ, मेन कारण ई है। जिगरा चाही भैया, जिगरा चाही पटावे के लिए बाबू। तो कैसे पटाए रहते हैं, हमको बताए दे यार। अब एक काम करो। हाँ। चाहे जहाँ जाए आए, हाँ। कौनो काम से नहीं करे। कौनो काम से। तुरंते I love you बोल दियो। और ना वही मारे लागे। अरे मारे लागी तो हम हन्ना है पीछे से। तो पीछे से तब तू आके लतियावे लगबो। अरे हम का करे लतियाई भाई, अब तू हमार यार दोस्त हो तो यही मेरे के हम काम करब। अरे यार, ए दोस्त तो गर्दन काट देते हैं यार, फिर बदिया में यहाँ भीड़ भड़क्का में अपनो हाथ सफाई लेते हैं, पहले वो नहीं आवत मारे। अरे ना, ना, यही मेरे के हम न करब बाबू। का? छिनरइये बतवात होबो। अरे, तो तू कौन बहुत हुआ राजा हरिश्चंद्र बना हो, तू छिनरा ना आए हो बाबू। का बात है, कहूँ जुगाड़ लाग? अरे लाग ही, तब्बे तो वही सब बात होत रहा कि ना? इनके लाग गए भैया, हमार नाय लागत है, हम खुदे लगवावे खातिर तो आए नहीं इनके लगा। इन्हें बताए थे हम खदेरू भाई ना, हाँ। कि हाँ, यह मेरे काम करो, तो तोहरा अब मामला सेट हो जाए। अब ये हूँकी मार मार गोहरात है, तब कुकुर आई है यार कि लौंडिया आई? ये डरात है बाबू, मेन बात ही है, ये डरात है। डरात है ये है यार। तोरो कहूँ लाग जुगाड़? अरे अब ना कहो, जुगाड़ हमार जान लियो एकदम फिट है। लड़कियाँ कैसी? जबरदस्त ही यार। मने देखे में पर्सनालिटी? तेहंगर ही हमसे जबरदस्त ही, ठीक ठाक लागत ही। नंबर दे दे भाई, नंबर दे दे कहे हमें यार। यार देख ले ये ना नंबर, एक ठो पटाए पहले से, तोरे वाली खिराई ली फिर। अरे अबही कहाँ पटाए हन, हमहू लइनियम लागे हन बाबू। अब इनसे तो कहत रहे पटाए हन यार। अरे झूठ बोलत रहे तुझसे। तो यार अबही हमें खुदे नाई नंबर मिला तो हम तुम्हें कहाँ दे देबे? तो भैया चलो लागो अपने पिन मिशन पे ही, हम तो जाई थे बाबू, आज हमें बुलाए रही। बुलाए रही? हाँ। बुलाए तो झुठाई बोले। बुलाई सा यार। अरे यार, चलो ठीक है भैया, नाई बुलाए रही तो बुलाई, अब आगे पीछे लाग रहा तब्बे तो बुलाई। देखो खदेरू तो भाई। सुनो, चाहे जहाँ रहो सब दिन भर यहाँ वहाँ अपने के फिराक में लाग रहो, लेकिन संझक टाइम होटल पे सब इकट्ठा मिला करो, हाल चाल तो मिल जावा करे भैया, के केस लाग जुगाड़। सही कहे एकदम। चलो बाबू, ठीक है? चलो ठीक है तब। हाँ ठीक है, चलो भाई, हाँ ठीक, ठीक। बाद में मिला। बाहर हाल ले दादा बड़े होशियार है। ए बहिनी, का भाभी? कहाँ जात हो? जा रहन खेते धनिया के पाती खोटे, का भवा? बात भवा कुछ ना है, धनिया खोटे जात हो तो जाओ खोट लाओ। हाँ। लेकिन रास्ता पैड़ा दिया दाग के जायो। का होइगा रास्ता में? जैसे कुकुरवा उधियार ना रहता है बौरन के। हाँ। तो कहे मतलब हमारे लुखवे जवन है ना, इनहू कुल ऐसे बौरान है। तो वैसे हमें कौन दिक्कत है भाभी? अरे बहिनी, बहुत दिक्कत है, जमाना कितना खराब चलत है। तो का भाई, वैसन हम नाई है, ठीक है? हमसे जे लपटिया तो नाई दिया। हम मानी थे कि मारे और धाकड़ ही हो, तो एक पा चार लपटिया जाए तो का करबो? तो कहाँ दूर तक जाइत है भाभी, खेतवा तक तो जाइत है। हाँ, तो देख दाख के जाए वायो, काहे मतलब हमारी है। हाँ, ठीक है, ठीक। हाँ, ठीक है, जाओ। मिर्चो तो ना हिला, पहले मिर्चा तोड़ ली, तब धनिया और लहसुन खोट ली अब। अरे बाप रे बाप, आज मिलियो है बच्चा अकेले, जौन दिल मा है ना पूरा उगुल दिया आज। बहुत हिसाब किताब से ताड़त ताड़त आए हैं तुमका हम हियाँ तक। आराम से जाई, पहले का नाक है परी। कौनो देखत तो ना है सारे, कौनो नाई देखिन। देखिए, हरियन फरा है, फरा तो है, चार पांच ठो तोड़ ली, बहुत है, हरियर हरियर रही तो ठीक लागत है। का करत हियो? तू हियाँ पिछवा से कहाँ से आवत हव? अरे, मिर्चा नाई रहा हमरे, तो हम कहा कि मांग ले जाई तुमसे एक ठो दुई ठो। मिर्चा मांगे चला है, बाजार से नहीं खरीद के लाए पउते हो? पाई थे, पाई थे, लेकिन कहा कल बजरिया नाई गए ना, अतवार बाजार लाग रहा। तो खाली नून खाई लियो। खाली नून मजा ना आवत है यार, का बताई। मजा ना। और यार वार क्या का कहा था? अरे, तुहीं कहि दिहन तो बुरा का मानत ही? हमें छुआ हुआ ना करो, ठीक है? अब बुरा, अब यार वार ना कहो, हमार नाम है खुशबू, खुशबू कहा करो। हम बताई दी? नहीं, हमें ना बताओ तू। आखिर काहे यार, हम तहार कुछ बनाए बिगाड़े हैं, इतना तेज भड़कत हो? तू काम बताओ बस। हम कहत रहन कि मिर्चा तू का कुपटे आई हो, जब तू खुदे मिर्ची हो। ई का कहत हो तू? हम चाहे जौन होई, तुहसे का मतलब है? अरे नुकना, अब गुस्सा रहत है तब ना है, मतलब काहे के ना है भाई? तुहका कौन मतलब, ना हमरे घर का, ना पटीदार, ना कुछु, ना कुछु, तब का तुमसे कौन मतलब है? घर का ना होए, लेकिन घर का होई तो जाबो कहियो। ई का? अरे अब आवे दो समय, अब का बताइए बहिन से। कवन समय आई? कवन समय आई? और ज्यादा हमसे चिदिर बिदिर ना करो, नहीं तो देखत हो ना चप्पलवा, यही से मारब। हाँ, चप्पलवा देखित है भाई, पुरान होई के नवा लइते, परेशान ना हो। कहिया चली? अब तुहा हम नवा अब लई देत है, ठीक है? चला जाओ यहाँ से चुप्पे। तू मिर्चा ना मांगे, हम जानित है काकरे, छुओ ना हम्मे। चलो भाई, चप्पल लई दे, अब तू चप्पल के बात कहि दी तो नहीं, रहाई दियो। जाओ लई लियो तू खुदे चप्पल, हम खती चप्पल ना लियो, ठीक है? हम चप्पल ना लेब, ठंडी आएगा, हम जूता लेब। हाँ तो लियो तो ना, हमसे कौन मतलब है? तो तुहका खरती एक ठो जूती लई दी। हमें ना छुओ कहित है। तब केका छुई यार? हाँ। भड़कत हियो। भड़कत हियो। यहाँ जानित है कौन मकसद से आ हो तू, ठीक है? जानत ही तो हाँ। का बोल न देती हो। अब बोल दीत है, अब चप्पलो लेके मारब, अब बोल दियब हम। शर्मात हो का? नहीं, भाग के गए यहाँ से। अबही दिमाग तहार गरम है, बाद में मिलब तुमसे, आए? चला जाओ, दोबारा देखाए ना पड़ो बस। पाए जाबो अब्बा। मिलब, मिलब बाद में। मिली हो, तहजुर पुल लोग एक लोग कचुआए रहत हैं। बाप रे, खोल जाई फाड़ ले। जब से देखनी हो दिलवा दीवाना बा। बड़ी मेहनत के है, ला हम चीर दी, हटो। तू सो, तुहे हम फाड़ दी। हम्मे फाड़ दियो? हाँ। का करे आए हो यहाँ? अब के गाना सुनत है यहाँ? अरे वैसे गावत रहन तो अब ऐसी पहुँचन तब खत्म भवा ना, वैसे गौते रहन तो बिचवा में छोड़ दे तो गड़बड़ाई जाई। बड़का गायकी बना है, गाना गावत चलत है। बरवा कटाई दिहन, कहियो रहो इतना कि बार बड़ा हमें ना नीक लागत, ठीक लागत है। अब की माचिस लगाई दे, फूक दिया। छोट तो होई गवा, अच्छा अब नीक लागित है, देखो चेहरा और। बानर यस मुँह लइका है, नीक लागे, नीक लागे। और हमसे ही कुल काहे पूछत हो? काहे पूछित है? हाँ। गाँव गढ़ी में यहाँ आदमी काहे खरती रहत है, एक दूसरे की मदद करे खरती। तो ये कौनो मदद करे वाली चीज हुए? जा अपने मेहरारू से कुल बात पूछो, ठीक है? हमें फारे दियो। अरे भाई, हमरे मेहरारू जानत ही ना है तो मजा लियत ही। तो बियाह कइ लियो। वो एक जुगाड़ में लाग, लाओ हम चीर दी। नहीं, नहीं, रहाई दियो, तू का चीरे के जरूरत नहीं, हम चीर लिया, ठीक है? नाजुक नाजुक कलाई से इतना मेहनत नहीं किया जाता है। दहिजरू पुत, तू का यहाँ करे आए हो नाजुक नाजुक? लाओ हम चीर दी, फट दे अब्बे, ये अरे तो हम मार दिया अभी टंगरिये से, मार दिया, कट वट जाबो, का समझ ली हो। आखिर तोका कवन दिक्कत है भाई? हमें दिक्कत है, हम ही नहीं जान पाई थे तोहरे लोग का करे आवत हो, हमसे का करे पूछत हो। हमरे खूबसूरती में तनको कमी है? तो हमें कौन जरूरी था तोहार खूबसूरती देखे का? अरे हमार खूबसूरती देखो, आखिर तू ना समझबो, के समझी? हमार जहाँ शादी हुई ना, हाँ। वो लाखों में एक रही। हम गोली मारते सारे। अब भाग जाओ से ना, अब कि हम झपड़ियाई देब तुमका। हमरे रस्ता के बीच में तीसरा कौनो आवा। ई तोहार कवन कहे के मतलब हुआ है? हमरे के बीच में रास्ता में आवा, ई कुल का कहत हो तू? हाँ? अब जा, हमरे कहे के मतलब ई है कि हम रास्ता जाइत है और हमरे सामने से जो कौनो आवा तो ओका छोड़ देबे हम। तब कौनो गलती करी तब तो? अरे भाई, अगवा आएगा तो वह गलती है ओकर। अच्छा, जात हो कि ना? हम सामने हमार मंजिल रहा है, बीच में वो खड़ा हो जाए तो मंजिल दिखाई। तोहार मतलब हम नाहीं समझ पाए थे, तू कहा का चाहत हो, कौने काम से आ रहे हो, का बताओ? धीरे धीरे समझ जाबो। धीरे धीरे? हाँ। ना, हम महिला के समझे का बताओ। एक तो मूड खराब है, लकड़ी फारी था, अब तो तू है कि हाँ, हमार मूड खराब करे हो। चला जाना, टंगरी से मार वार दिए, फाट जाबो। मुझे इश्क है तुम। पाई जाबो अब, बहुत गाना आवत है जौन दिमाग खराब करे हैं। अरे बहनी, कहाँ जात हो? जाई थे घरे भाभी, लकड़ी रखा रहा तो हम कहन लाओ चीर ली, ठंडी में तापे वापे खोई जाए। लकड़ी वकड़ी चीर लिया थी ना? तब का मने? हमरो धराई वो दुई बटा चल के चीर देती। ओहो भाभी, हम तुका लकड़ी चीरे वाली रखाई था, अपने घर का चीर ली था। अरे पैसा ले लियो, चीर दियो। हमरहू दुई बटा रखा है, चलो चीर दियो, तुका 1000 रुपया दियब हम। तुम्हार चीर देम तो 1500 दिया भाई। नाहीं भाभी, कुल नाहीं हो पाई, ठीक है? और चीरत रहे अपन। तो आपन चीरत रहे ना, दूसरे के थोड़े चीरित है। हाँ। कहाँ जात रहे? हमहूँ ऐसे जात रहन, तुहें देखेन कि लकड़ी उकड़ी चीरे आवत है, तो हम कहन कहि दे हमरा चीर दें, धरा है। नाहीं भाभी, हम सबके नाहीं चीर पाई, ठीक है? हाँ। खाली अपने घर का चीरत ही। तब का? भैया नाहीं बोलाई लेती हो? वन्हैं का बोलाई ली? तब अपने भैया के बोलाई लियो। भैया हमार बाहर हैं, यहाँ नाहीं हैं। तहाँ कहते हैं तोहें चीरे करती। तब का करी, हम दूसरे की लकड़ी नाहीं चीर पाइत है। ठीक, हम जाइत है। जा, हम जाइत है। अकेले कुल काम करत करत थक जाइत है, का करी हम, एको मजूरो नाहीं मिलती जब काम लागत है तब। चली तसला धोई ली, एका धई दी, दूसर काम फिर करी। लाओ धोए के का धई दी, चली दूसर काम करी। मने अकेले खाद हुईं बोए आई, हमें नाहीं बुलाए पाई रहा। हमरे खाद बोए का आवत है भैया, और बोए लीत है, हम आपन काम अपना खुदा कइ लीत है। अरे वो तो सबे कइ लेते, लेकिन हम सोचे ना कुछ हेल्प कराए दी। तो मजूर हो का? हाँ, हम मजूर होई। तो ठीक है भैया, हमार काम वाम करवाई दिया करो, जौन तोहार मजूरी होई दइ दिया। हमें मजूरी में जानत का चाही? का चाही? हमें तोहार हाथ चाही। हाथ चाही? हाँ। तोहार दिमाग खराब है? दिमाग नाहीं खराब है। यहरिया ना आओ, यहरिया ना आओ। तू हाथ लेके का करबो? मने ई बताओ, आदमी हाथ लेके का करते? शादी करते और का करते? शादी करिए, मुँहा देख लियो, शादी करे लायक है ये। चला जाओ हियाँ से, नहीं तो यह चप्पलवा देखत हो, छाप दियब गलवा पे। और नहीं भाग के फिर खड़ा हो, खड़ा हो भी। प्यार भवा ना लागत है, निशानी पहिले न मिल जाई। भाग जाओ दादा, नहीं तो अद्धा उठाई मार डारी आज। भाग जाओ, नहीं तो मार दिया, फूट फाट जाबो। भाग गयो, नहीं कहूँ परा हो ना तो गोड़ हाथ टूट जात।